ए हमार लड़िकवा, पता नहीं कान कहाँ कुरकुरा गत्ता थमाए खम्मा चला गइन ओनन। और कहाँ गए रे छोटुआ, ए बड़कुआ, कहाँ गए तोनन? कौनो मिले देखाए नाई परत हिन। बतावा, यहाँ सब केहू घर में छठ बरत रखे बाटे। अब केहू देख पाई जाई तो इहे कही बहिनी कि अपने खाए खातिर रखे हैं, लेकिन तो ये लड़िकवा नाई समझतीन कि हाँ, जौन खाए पिए के रहा अपना लइके जाई। तो थमाए हमरे हाथे में तो चला गइन ओनन। कहाँ गया रे तोनन? अरे दीदी, ई का है? ई कुल का हुआ? अरे छोटकी, ई हमार ना है, उ तो लड़िकवन को कान कहाँ हमें थमाए चला गइन। कब से बुलावत ही, सुनतो नाई है, इन्हन पता नहीं कान कहाँ चला जात ही। खाए पिए के रहत है इन्हन का, तबो हमें दई के चला गइन। ई कहूँ खेलत ओलत होइहैं। जौने बतिया के डर रहा, आखिर उहे भा। हम तो जानी दीदी चोरी चुप्पे अपने ताई मंगाए हो, तू बरत ही हो तो ई नाते हम सोचन कि मने बताओ बरत केउ रखा तो छठी माई के ई कुल खात है। अरे बक, हम छठी माई बरत हई तो ई कुल खाए? बताओ, कुरकुरे उरकुरे वैसे तो दिन में खाए तो नहीं, और मने बताओ बरत हई तो चुए का कुल खाब? तोहरे हथवा में कुरकुरो पैकेटवा देख के तो हम तो चौंक गए दीदी। हम तो कहन जैसे करवा चौथी बड़की जिज्जी खाए लिए रही चुप्पे चुप्पे, वैसे तुहू खाए लिए थे। का रे छोटकी, बड़की जिज्जी करवा चौथी अब खाए लिए रही, तो का सब पतोहिया खाए लेइहैं? सब नहीं खानी हो जाई का? लेकिन ई बतावा जिज्जी, हमरे एक बात समझ में नाई आवत बाटे, जे करवा चौथिया पे नाई रह पाए, ते छठ बरत कैसे रही? कहूँ है जैसे करवा चौथिया पे चुप्पे चुप्पे चोरा चोरा खात रही, वैसे आजो तो नाई कहूँ खात ही। अरे नाई रे छोटकी, बड़की जिज्जी यह बार अबकी सही में छठ बरत है। हमने बहुत समझायन है कि छठ बरत तो ना तोड़ियो, नाई तो बहुत बड़ा पाप लागी। करवा चौथ तो कई दिहु जौन करे के रहा, लेकिन अब तोड़ियो ना। तो बड़की जिज्जी कही कि अरे अब एक बार जौन गलती हो जाता वो बार बार होई थोड़ी ना, अबकी हम सही में रहब, मन से रहब। लेकिन उनके बतिया का बहिनो नाई हमें विश्वास होत बाटे दीदी। ये वो एक नंबर के जिभ चटोर ही, उनका जिभिया बहुत चटपटर चटर पटर चलत है। वह खाली बतिये भर करत ही, लेकिन जब देख लेत ही तो उनका जिभिया रुकत नाई। का रे छोटकी, तोका हम केतना दाई समझाए है कि बड़ी जेठान का ऐसा नाई कहे के चाही जैसे तय कहा थे। ओका बार बार हरदम उहे बात समझावे पड़त है, ऐसन कुल नाई कहे के चाही। अरे दीदी, वह पागल जैसन कमवे करत ही तो उन्हें पागल कहब नाई, वैसे एक एक काम कई देत ही। तै तो नाई पागल है, तनी समझदारी से काम लेवा कर। एक तो बड़ी जेठान है, ऊपर से छठ बरत के पूजा रखे हैं, बरत रखे हैं, तो उन्हें ऐसे कहे के चाही? तनी समझ बूझ के बोला कर। का करी दीदी, वो ऐसन कमवे करत ही कि मुँह से निकरी आवत है। अबहिन कलिए हमसे कहत रही कि का रे छोटकी, कैसे छठ माई के बरत रहा जाई, कुछ खाए पिए के नाई है, तो बताओ वो लड़िका लागी हैं, उन्हें बार बार एक के बतिया समझावे के पड़त है। जे करवा चौथ पे बासी रोटी और माठा चोराए खा सकत है, वो छठ बरत पे का कैसे रह पाई? बताओ तनी अब तू ही। हमें तो बहुत कड़ा कड़ा के उपवास रहे के पड़ी, का रह पइहैं? बताओ तनी। अरे चुप कर छोटकी, और जौन मुँह में आवत है तौन बके जात है। अरे बड़की जिज्जी अबकी सच में छठ माई के बरत है, तोरे विश्वास नाई होत बा, जाके देख ले। तोहरो बतिया सही होइ जा जिज्जी, लेकिन तो अबकी जब बड़की जिज्जी कोनो गलती ना करती छठ बरत में तब तो मान लेइत। अबकी बार कोनो गलती वलती नाई करिहैं बड़की जिज्जी। ते जा जल्दी से तैयार हो, छठ घाटे पे जल्दी से चले के बा, तैयारी कर ले जल्दी से। अबहिन अम्मा कोनो तैयारिया नाई करे हैं तो का छठ घाटे पे चलबू? का कहे छोटकी? अबहिन कोनो तैयारिया नाई करे हैं तो जा तनका उनका हथवा बटाई ले। जब पूरा गाँव वाले पहुँच जइहैं तब ले घटवा पहुँचबू, ताकि जगहिया ना मिले। तू काहे नहीं चलतू जीजी? तूहू चला। तू कहे कि ई कहूँ कुरकुरिया का पैकेटिया खाए खातिर तो नाई बैठी हऊ, और नाई तो चला। ते एक काम कर छोटकी, तोरे विश्वास नाई बाटे, तो ई नमकीनिया पैकेटवा तहीं ले ले, लेके चल। और जब कहत है कि हमरे लड़िकवन का हुआ, लड़िकवा थमाई के कान कहाँ चला गइन है, तो उन्हन अब्बे आवत है, उन्हन का दई के तो हमहू आवत है, तो चल अगवा। अरे कहाँ गए छोटुआ, बड़कुआ, कहाँ गए? ई माई नाना कान कहाँ चला गइन है दोनों जने पैकेटिया थमाई के हम्मे? ई नाई कि आई खाए पी ली, अब कहूँ धई देब उठाई के तो चिल्लात जइहैं सब जनी, कान कहाँ रख दी, कान कहाँ रख दी। अब नाई देखाई पड़त है कि आए के लेके चला जाई। जे देखत बा ते कहत बा कि मने हम ही खाए बैठत है बड़की जिज्जी खानी। तोसे केतना नाई कही था छोटकी, कुल चीजिया छितराए के ना रखा कर। बताओ, पूरा देवखरिया भरे पसराए के रखे बाटे। गाँव वाले पूरा छठ घाट पे पहुँच जइहैं और हमरे लोगन यहीं रह जाब। कुलोरियन पसराए के नाई रखे है अम्मा, अलगे अलगे रखे है, ताकि कुल एक्का मिल ना जाए। और ए अम्मा, तनका छठ गीतिया तोहरे आवत है, तनका गइबू अइबू एक्को? काहे रे, तोरे नाई आवत? तो गा नहीं सकते। आवत है अम्मा, आवत है। जब तोरे आवत है तो गा नहीं सकते? कचही बाँस के बहंगिया, बहंगी लचकत जाए, हे जी बहंगी लचकत जाए, सब पूछे बाट से बटोहिया, बहंगी केकरा के जाए, हे जी केकरा के जाए। कचही बाँस के बहंगिया, बहंगी छठे मई के जाए, हे जी छठे मई के जाए। बड़ा नीक गाना गाए छोटकी। का हो अम्मा, अभी तक तैयारियाँ नाई किहू? कब चलबू घटवा पे? हमरा तो कुछ समझिए में नाई आवत बाटे। देखत नाई हो, हम और छोटकी दोनों मिलकर तैयारियाँ करत है। इहो नाई बा कि हाँ, एक हथवा बटाई ले तनका भर। अरे अम्मा, हम छठ माई के करे कर बरत किए हई, तो कैसे हथवा बटाई ले? का तू अकेलवे बरत किए हउ? हम और मझिटकी दीदी नाई बरत किए हई कि अम्मा नाई बरत किए हई? बतावा तनी। हे अम्मा, केरवा तू तो पक्का पक्का लाए हउ, ई तो जैसे चुई जाई, और तनी अधकच्चा लाए होतू तो बिहानो तक टिक जात। का रे बड़की, तोरे कुल धेनवा दुआरियन से हट के खाली केरवे बाटे। बताओ तनी, और चुपचाप केलवा वहीं रहाई द्या, और केलवा चाहे कच्चा रहे चाहे पक्का रहे, अभी 2-3 दिन तक टिका रही, समझू कि नाई? धरा वहीं। का ए अम्मा, काहे ऐसन कहत हउ? का तोहार केलवा हम खाई लेब? हमहू तो बरत किए है कि ना किए है? बतावा तनी। बरत किए हो, ठीक है किए हो बड़की जिज्जी, और केलवा वहीं रहाई दियो, तनका एक ठो छठी माई गीत गाओ। हियाँ भूख के मारे हमार पेटवा कुरछत बाटे, ये लोग के गीत सुझान बाटे, गीत गावे के। का हो, गीतिया गावा दुलहिन। हाँ अम्मा, गावत हई। केरवा के पतवा पे नेवता पिठवनी, नेवता करी ना स्वीकार जी। केरवा के पतवा पे नेवता पठवनी, नेवता करी ना स्वीकार जी। लिही अरग मोरे सूरज गोसैया, बरती के सुनिली पुकार जी। लिही अरग मोरे आदित्य गोसैया, बरती के सुनिली पुकार जी। अरे मोरे माई रे, पेटवा तो भूख के मारे हकर हकर करत बाटे। हे अम्मा, और कै घंटा भूखी रहे के परी हम्मे? ले आऊ है, इनका तो अबहिने हलवा टाइट होई गया। अबहीं पूरा रतिये बाकी बाटे, बिहान सबेरे अरग दई के तबे कुछ खाए पिए पइबू। अबहिने से मुँह ना बावा। का? अबहिन पूरा रतिया हम्मे रहे के परी? अरे पूरा रतिया रहब तो हम सुबहिया चुचुक के छहारा होई जाब। का रे दुलहिनिया, ते काहे बार बार केलवा कोरियन ताकत है? कहूँ तोहार केलवा खाए के मना तो नहीं बाटे? अरे अम्मा, ये हमारे बार बार देखत है कि केरवा ओरवा में कहूँ दागी ओगी तो ना बा, काहे कि पूजा पाठ में दागी ओगी ना चलत। केलवा में दागी ओगी ना बाटे, तू केलवा ना ताको। अरे केरवा हम ताकत ही, खाए वाए तो नाई देब। एक बार करवा चौथ में खाए का लिहन, तब से तोहरे लोग हमार नमवे बदनाम करत हियो। मालूम जैसे लागत बा कि ओका ताकत हम खाई लेत हई। अच्छा सज्जने, झगड़ा वगड़ा छोड़ा और चला छठ घाटे चला जल्दी से। अरे दीदी, एक ठो छठी माई गीतिया उतिया गौतियो? काहे नहीं मझिलकी से कहती हो, काहे हमें से कहती हो? हम तो एक ठो गाए रहन हैं। अब हमसे भूख बर्दाश्त नाई होत बा, अब कितनी देर तक रहे के परी बताओ तनी। और यहाँ इनके गवनही सूझा बाटे, हमार तो फीलिंग के समझते नाई बाटे। बतावा भैया बहिनी, का बताई, पेटे में तो एकदम चूहा कूदत बाटे। मझिलकी दीदी, तू ही ना एक ठो गीतिया गौतियो। चला, जब केहू नाई अगुआत बाटे तो हम ही अगुआई जात हई। केकर लाली लाली अखिया, केकर लंबी लंबी केस, केकर लंबी लंबी केस, केकर पिया परदेसवा, केकर मनवा उदास, केकर मनवा उदास। सूरज लाला के लाली लाली अखिया, छठ मई के। चढ़लो ना जाए, लिहिना कवन देव कुदरिया, घटिया दीहिना बनाए, घटिया दीहिना बनाए, पहनीना कवन देव पियरिया, चली अरघ दियाय, चली अरघ दियाय, कचही बस बरहर घरवा, हे कदम जुड़े गाछे, हे कदम जुड़े गाछे, तही बस हर सुते कवन देव, गोड़े मोड़े चादर तान, गोड़े मोड़े चादर तान। बोलो बोलो छठी मैया की जय। तो बाबू भैया बहिनी लोगन, बरत किहा छठी माई के तो पूरा मन से, तन से, धन से किहा, नाई तो छठ बरत ना किहा, नाई तो बहुत बड़ा पाप लागी। बड़की जिज्जी जैसे बरत तोड़े के कोशिश करत रही हैं बार बार, लेकिन बचाए लिहा गए। तो यही के साथे हम विदा लेते हैं, मिलत जाई अगले वीडियो के साथ। तब तक के लिए बोली छठ मैया की जय।